अरे दादा। लौंडिया ऐसे मुँह लटकाए लटकाए, भिखारी भर कुल हमरे दुअरवा अइहीं। का करी? खाई दे तू नच के, खाई नहाई लेई के हम पचे। बाबा रे। हाँ। चली, माँगइ, और भूख लगी हो, उधर ही माँग के खावा चली ने। हाँ। चला बेटवा, नेगा चला। चला। तुहू चलबा का लाला? चला। चला बेटवा, हरन के माँग के खवाई दे। का खाबा बाबा? दूध। दूध लेबा? चल, भेजा रख नाती, दूध। तो माई ना बता। चला फिर माँगे। जानी बाबा? चल। चला, बाबा हो। हाँ। यही दुआरिया में चला। उतर ता। कसो? केहू हऊ? ए, तै कहाँ घुसुरा? हुलवा उठी खा, तै जरा के नाती आओ। केकर लड़का ले काहे हुई घुसेरे आवत हो भीतर? 50 रुपया दा, कहीं लेके चली आई हुई ला। अरे बिट्टी, माँगइ खाए आई है, काहे ऐसन बोलत हऊ? एन्हा बाहर करबो की मुड़े? काहे बिट्टी? एन्हा नीचे करबो चढ़ाए हो टिल्ला पर? इधर हो जो बाबा। गरीब। घुसेर देबू भीतरे। अरे होई जाई, लड़िका हमारे बिना खाए मरत हन, बिट्टा कुछ दई दे तू। अच्छा, बिना खान मरत हन लीलत है। हे, देखत हो पत्ता चबात है। हे, देखी ले, हे, हे। हाँ, हाँ, होई गो, और करे रहा। बिट्टू कहत हई, कुछ रोटी सोटी हो तो दई दे तू। अब खाना ना, तो भीतरे कैसे झाँकती हो? हाँ? जुआ पड़ी है? नहीं, तो ये नहाए धोए है 10 दिना के ना, यही से। 10 दिना के? हाँ, दई दे तू, भूखान है, माँ बेटौने भूखान है। देखान तू बा जवान ही हऊ। का कहत है, जवानी नहीं है। हाँ, का तो भेसा बदल के आई है। भेसा नहीं बिट्टा, ये हमारे जुहाता ही नहीं तो ऐसे ही है, देखत हूँ, दई दे बिट्टा। ए बाबा दे दे, जा लेके आवा। दे ही में खाई। हला। ले, हाँ, बिट्टी। ले रे, ले। ई का है? चुप रह। हला, हला, अब खाना बनाना है, बातें ले जा, बने लूँ सब्जी। बिट्टी, तू ही बाहर होकर घरवा। नाही तो हम माई हुआ है नी घुसुरी। का देत हो? भिंडी है, ले जा। अब और भूख लगी बा। आज एक महीना के दिन जान ला मारत है बिना खाए। हाँ, तो है, चली रहे। चली आज हम कितना घिना, तो अच्छा हट जा। जात है, जात है, बिट्टी जात है दूसरे घरे। चला। नहीं तो हमरे घर घुसुरो भला। चलो। चल गई ना। केहू हऊ हो बूढ़ा, ए मामा रो? केहू? अरे हे दुआरवा निकल तू। काहे के निकरी? आवत है, अच्छा। अरे रे। कहा थे मावा? हाँ। कुछ दई पाई दे तू त। का देई? हमरे का बा? हम तो और बुढ़ानी है, हमके के दे? तू तो बड़ी मोट के है, बुढ़ानी के दुनिया जाई, दुनिया मारी धैले। हैं? ई नच नच के देला लइके भीख मांगत हऊ, अत्ती भारी सोंगरी असी हऊ। ए, अम्मा। अरे, कहिया के नारी हो, हमके छुअत काहे के हो, हटा? बुढ़ाई गई है ना वो। बुढ़ाई गई है, बड़ी मोट, हमसे तो जवानी में दिखाती ए, है। मावा, ऐसा ना कहा। हाँ। जानत है ना। मारत हैं, जैसे खाया ना हो के जानी कहिया के, मार ना भाई साजुआ भरे हैं। भागा, अरे मोर बप्पा रे, रची बुते गदेला लाई लाई मांगत खाती बाती नहीं होता कि कुल मार बिनिया बिनिया मारी, खवाई गदेलन के। भीख मांग के जुहाए का? ए मावा, ना बिगड़ा, तहरे दुआरे आई है। अब हम का देई, हमारे देखत हूँ गरे बिनिया भी नहीं जेवा पाए हो मीजत है। हैं? ई अटक ना जाए दई देव का? हैं? करे तुरंत खाई लेबे के कान के। ना, हमार लड़का ना खाई पाई, मर जाई तो कहाँ, हम कहाँ पाई? जौन हमरे घरे में बा, जौन दिए थे, कहाँ बा देखत हौ, कुछ, कतौ कुछ दिखात बा? हैं? हमहू तो आना ही आसरे है। खाना मांग ली बाबा, खाना मांग ली। खाना दे। हट, तेज से बोल। खाना दा। कहाँ पाई खाना? हाँ? चूल्हा में। कहा था बेटा, ना चूल्हा में बात है, कहाँ ना चूल्हा या कहाँ गए है? बनाए हम तो अब हम तो यही मीजत है भाई के बीन के आवा है, तो मीजत है, अब चलत है पिसाउब, ये जवा तो खाऊ। जाना तू मामा, हम एक महीना के दिन से बहुत हमारे विपत्ति आई बा, ये दुइ ठो लड़का लइके मांगत खात है, एक महीना नहाए होई गे मामा। गंधा भी है तो हटा। अरे, एक महीना के रहत है? ए, का करी? हाँ? एक धोती होत तो धोती हमारे नाही बाटे। जा बिनिया बीना, लइके गदेला जा बीना। हम जा। ए मामा, हमार लड़का तपि जइहीं नची नची हैं। तपि जइहीं, जब भीख मांगत हो घामे घामे जौन, हाँ? ए मामा, कुछ ना कह, तू दई दे, तू जाए। मामा हो, एक ठे साया दई दे तू हो, तो फटा। ये का साया दई दे, ये ले, ले, ले। दई दे, जा। भगवान ताके, हाँ, तो सुख, जा। जिंदगी भर सुखी रहबो। हमारे खाए के नहीं बा, बनाए खाए के नहीं है। का देई? हम बनाए उनाए नहीं, यही भाई के बिनिया बीन के आवा, यही मीजत है बैठ के इधर। ए, चल, चल, दूसर मोहारी देखी रे। का हम, मामा बड़ा आशा लगाई के आई रहन। तो आशा तो बहुत लगाए, जा बिनिया बीने मारी आशा, रोज मीजे दुई धरा रोज, का कहती, चल। बुढ़ियावा बड़ी कंजूसी बात है, देखै के मोट के है, खाई के देह बनाए बा, लेकिन देह में कचोटती बा। चल बाबा, चल दूसर मोहारी। हाँ, जा, जा। जा, जा, जा। मोट के हइन बिनिया नाही बिनतीन गदेला रची रची, उ हई मरत हई, हमसे तो जवानी है उ, हाँ? ई कला कई कई आई है, मांगत हई ये उ। केहू आया हो? ए भैया, जवान बुढ़ान भैया। कहूँ चिल्लात बा दुपहरी गई मेरे। अरे आवा, गाँव के भैया। का कही, नहीं निकलत हन, चल घुसूरा चली रे, चला खुला बा मोहारी दुआरी। कहूँ नहीं दे, चिल्लात हैं। अरे की हो, सकाल चली आवत हो। अरे भैया जी, हम यही आई है, ले दे आई है। का लेबू लम, का लेबू? अरे बेटौना, अरे छिनरई बस काम नइया। ई कहत हई, और माँगई खाई आई है, दे दे भीख। भीख तू माँगत हो? हाँ। तो बनी कचौड़ी जैसे हैं। हाँ? बेटा गवा के चल रहे माँगे भीख। अरे तू रहता गेहूं कटते तब 2 रुपया पौतू। भीख माँगे के जरूरत बिया? अरे भैया, ऐसा ना कहा, ऐसा ना कहा, कहाँ पाई, भीख ही माँगे चलत है, हमार काम नहीं कीन होत है, बुढ़ाई गई, कमजोर। बुढ़ा नहीं, जवान है, तू भेसा गंवाए हो। भेसा नहीं गंवाए है, और का कपड़ा उतार दे, अगर देखत है ना, देखत है, बहुत दई देता, हमार दुई ठे लड़िका बिना खाए एक महीना के दिन मरत है, खटिया पर हैं। एक महीना? हमसे कहले तू ना दिया। का तू करबा? करबा? हमारे दुई ठे लड़िका हैं, हमार लड़िका वही ही फिर। अरे लड़िका काहे के रखबू? चली आई हम वहाँ उठाए के कुकुर से। हाँ, माँगे भीख, ई नाई कटाई बिनिया करी, 2 पैसा मिले। हाँ? हमार नहीं किन होतई ना, अरे, किन काहे न होए हो? अरे, तहर बेटवा बाहर कान में तो लंबा देख कहो। आ तू ससुर चला आवत है, मुड़वा पर हमरे चला आए खटिया वापस। अरे, भगवान के रूप है लड़िका, ना बिगड़ा भैया, ऊ ना बिगड़ा, दई देता हमके। चली जाई थी। जेबवा में कुछ लेहे है का? अरे उधर, इधर, उधर, हाथ इधर, ये चली आवत भी यहीं दे। ए, जाना हम 2 महीना के दिन अबे, हो गया। गजब है, बात उधर। ऐसा ना घिना, भगवान के डरा, भगवान अरे, के। लंबे गज का बात करे, कंधा जब चिल्लाहिन उहीं दे। यही दुई दुआरी माँगन भैया, कत्ता नहीं मिला। एक जनी बूढ़ा रहिन, जान ला, ओन बुढ़ाई चलिन, लेकिन दिहिन नहीं हम। भले नहीं थी। बात चली जाओ तो मोट के हो, पोंचा जस बनी हो, जवान है, बाबा बरियार है, कटाई कर, काम कर। हाँ? भेसा गंवाई गंवाई चली आवत हैं। ए भैया, कहाँ पगलन के उ मिले काम, के दे? चला हमार खेत काटे, गेहूं पका बा। ये घाम लागी न रे, न जाई। बेटी, हम बेटी बुढ़ाई गई है एकदम, हमार चला नहीं करत है। हाँ बेटा बाबा, हमार बिना खाए पेट फूली गवा बा, लेकिन चिचुक जात जाला, परेशानी बा। शुगर के मरीज होइ गवा बा। ए, शुगर के मरीज, शुगर के मरीज। देख, कला के, देखा तो रोए लगी बा हो। हले जा। हाँ बे, चुप्पे रहे तो। ये कहाँ करी खुड़वा, 14 साल कहाँ करी है? हला, ले, जा। ले। नीके रहा। तहार लड़का नीके सुखे रहे, हमेशा सुखी संपन्न। अरे, पहले तू आपन सुखे में रहा, हमार ना सुखे में बताओ। हमेशा तोहरे मेहरारू के चार ठे लड़का हो। ए, ई का करत है रे? अरे, गंगा जल है, गंगा जल है। अरे, झूठ पानी रे, ई कहाँ का रही रे मगन सिंह? पहुँच गया ई बा कुकुर का माल लइके, हाँ? पैसा दिया कोई झूठ पानी छिड़का दे, पवित्र करा दिया, गंगा जल छिड़का दिया हो। का बताई, जानत खेसारी में होई के, अभी भूसा भरवा गोलिया ले। केहू है हो, या दादा हरा? कंचो कराई लगा सबेरेन। केहू है, निकला दुआरिया का, खोला। आवे, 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 आवत है। आवा। का दादा? के है? के आही? कहा थई, हम पचे मांगे आई है, दई देता ता दादा। अरे दादा। गैस मोह लटकाई, लटकाई, भिखारी भर कुल हमरे दुअरवा आई ही। का करी? तई दे तू नच के खाई नहाई ले ते हम पचे। हाँ, ई तो मसाला है जी। कहो, ई बता, के का बनी ठनी हऊ? बताओ, मांगे लाया हऊ? अरे तो का करी? हमारी है काम बात है, और कमजोर है, का कह सकी था दादा? का कमजोर हऊ? लेकिन कमजोर तो नहीं दिखात हऊ, फूली तो हऊ कचड़ौरी जस। कचड़ौरी जस नहीं फूले है। मतलब कचौड़ी जस। फूली नहीं हऊ? नहीं दादा, ऐसा ना कहा, कुछ दई देता, हम चली जाइत घर, हमारे नान नान लड़िका हैं, देखत अरे है ना। राम राम, तू तो चलबे कर, एने उनके गाँव में लेके चल दे तू, हाँ? का करी दादा, बिना घरे, के घरे माथे छोड़ी, बिना खाए हैं ना बेचारे, सोचत का और घूट के दई देते, ते ना के गाड़ी में घुसुर गया, वो मतलब पेटे में चला जाते दादा। बता, भिखारी भर ना, का बताई? हमके जवानी ना देखा, हम देखा था बुढ़ाई गई है, एकदम हमार कमजोरी छाई ले है, बहाड़, बहाड़। जितना तू माया करत हो ना, उतना बुढ़ान नहीं है। का दादा, तहरे लेखा जवानी है? जवान तो है गई हो, हमारे के नहीं, वैसे हमारे जोड़ी खाओ तू। का दादा तू तो अपन जोड़ी बनवा था, छिनारा ही कहा का? अरे ये छिनारा है, एक बात बताई तो हो। हाँ। तू बहुत अच्छी लाग रही है। का दादा? हाँ, हाँ, ई कहत है, भाई तू भिखारी हो, लेकिन अच्छी लागत है। हाँ, हाँ, तू ही, हाँ, ले ले, लाला, ले ले, ले ले। तू ही नेखे दादा तारीफ कर, और जान ला, सब दुई दुआरी गमन के कुछ नाही दिहिन। एक जने है भैया, उ जवान रहन, हट्टा कट्टा, 20 रुपया देहे हैं। अरे, तो हमारे घरवा रहतू न, नहाए धोइला, हमारे संगे रहबू, हमारे बुढ़ाई कट जाए। पैसा से तो हम माला मार। बाबा रे, जे घर हमारे दो ठे लड़के हैं। अरे, तनहा का बताई, लड़कन के आश्रम पहुँचवा गया। का? तारा दुल्हन नहीं है? अरे, रही बूढ़ी बा, हम मर गई। हाँ। तब मर गई। तो भूत बन के हमके खाए तो ना? अरे, का? माने पर पागल पगले हमेशा। हाँ। बताओ, कहूँ मरे के बाद भूत बनती? अच्छा, चला, ठीक बात है। का दादा, हमके से बियाहवा करबा? अरे, ये करी जा, एकदम। का दादा? एक बात बा, ये बहुत गंदा। अरे राम, राम, जैसे सड़ा मेघा। आओ, इतना गंधात काहे हो? ए दादा, 2 महीना के दिन से नहाए है, सेंट लगाए है। का भाई सरवा के इतना गंधात हो? कौन है नहीं सब तू? धोती नाई, बस साया ब्लाउज है रे, ए दादा, दुई पहिरे है, देख ले। एक कर तू हमरे हियाँ रहा ना, हाँ। तो के खूब मेर मेर के लिया के। हाँ। रह ना लेबू ना, ना गंधाबू, तब महकबू। हाँ, सही कहा था, रहब दादा, अब ले जाई घरे रहन के पहुँचाए आई लड़कवन के। हाँ, हाँ, जा पहुँचाई, पहुँचाई दे, नहीं हम खुद पहुँचवाई दे, जा तू नहाई धोई ले। यही बात हुआ दादा, 500 रुपया दे दे। पैसवा ले ना घर वाला। ई कौन है? धीरे धीरे रे पुट्टी आवत है, अच्छी न रहू बात है। चल, चलिए बच्चे, दूसरा मुहारी देखी, चल। एक काम करा, हाँ। जौन बात कहते हो, तू माना। जा नहाई धोई ले सन मारे। ओए दरे रखा बा अलमारी में, 15 धोती है, चाहे जौन ले ले। ठीक बा, ठीक बा, त दादा तहार जवानी बनी रहे। पेले पा पुरती रे ना जइबै रे, कटावा पेल पेली जा। दादा, बाबू रे तारे ना जाबू। हाँ, हाँ। बेले तारे, बेले तारे। हाँ, बेले तीरे ना जाबे, पेलवा गड़ी गड़ी जाए। अच्छा दादा, होई के जानी कौन गाना? पगलन के पगली वाला गाना सोहत है, बतावा।